का बहिनी, बुलावत है, का मनीषा, कैसे आऊ बिटिया? बड़ा पंचायत जुटी बाटे यार, बड़ा भीड़ में कहाँ से आवत गऊ है तू सभी? खिचड़ी मनाए आवत गऊ है? हाँ। चला ठीक है बाटे, त हम कहा बहुत भीड़ जुटी बाटे, त हम कहा हमहू चली देखी कैसन आदमी आई हैं सब। खिचड़ी रही ना, वैसे हम सब बोले चला आए। और का होता? का होई, बस ऐसे ही बैठल थी। आज खिचड़ी नहाऊ वहाऊ, दाना पानी किहू कि नाई? वहाँ तो नहा धो लेंगे। काहे के बाने सबेरहा खिचड़ी बखीर शुरू को होत है। काम धंधा सब करत रहे। काम है तो सबके घरे उधरान बाटे, केकरे घरे काम नाई न। तब तक सोचत है कि आज काम नाई रहा, का तू सबे इधर आ जात गया है। हाँ? का हो चाची, का हो, बने रहो? का बनाए है? खिचड़ी पे नहीं का बनत है? डूड़ी, तिलवा, ये लड़ुआ चड़ुआ बनाए है। अरे तो सब आए हैं, बैठा हैं सब। इज्जत पानी करबो कि ना करबो? काहे ना करबई? बैठा रहो, जाके लेके आवे। ओनाई सबके खाए पिए। हाँ। अरे डराई गई। अरे काहे डरावे बहिनी? इतना दिना पावत गऊ है तू सब, इतना डराई गए, इतना दिना पे देबो ना करब, खाओ पिए भी ना बतावत है सबके। नहीं चाची, लेकिन काहे करे देबू खाइए। चला जवन बनाए है पहिले ओके देई, ओके खाई लेत जा। एक बार ढूड़ी तिलवा देई, ओके खाई लेत जा। का करे, आज तो खिचड़ी होय ना, तो खिचड़ी के दिना का बनत है? खिचड़ी न बनत है। हाँ, वही बनाए है, खाई लेत जा। एक बार चला ढूड़ी ढुंडा लड़ुआ देई, खात जा। तब कैसे चलत गाऊ? घरे का होत? घरे बस ऐसे ही सब काम धंधा करत हम, बैठा उठा है। हाँ, अम्मी तो आ रहा है। मम्मियो घरे हैं। बाबा। खिचड़ी उचड़ी गई कि ना आई दीदी हरन किया? सब किया गई। हाँ। गबो की वो आयु गई। आयु गई खिचड़ी। तो देखाबो करत हिन, लेकिन हाँ, ये नहीं ना देखात हिन। एक गाँव में और एक ननद हइन, एगो गायबे रहत हिन, का जानी कौने काम में बिजी रहत हिन। हमको देखाए तो नहीं ना देखाते। हाँ, अरे हम तो ये घर में रही तो तोहार तो देखी तो पता नहीं कि सबसे पूछबो करी थे, कहाँ गइन बिट्टी, कहाँ गइन, कहीं वो घरे आइन। तू तो दुलहिन बनी रहा, तू खुदा ही पतोहुओ से ज्यादा दुलहिन तो आइन रहा। का करबू, गाँव भर डोला थिन जाई। ए, तो गाँव गाँव डोल के का करत ही? बतावा, का जरूरी बा गाँव डोले के? नहीं अपन घरे दुआरे तबे देखाबे नाई करती। एक काम नाई करती। काम वाम नाई करतीन। का करही? इनका मम्मी हइन, भौजाई हइन, करत हइन। हाँ। भौजाई नाई है, सिर्फ इनका मम्मी है। हाँ, तब इनका मम्मी करत हइन, त ससुरे जइहीं, तब मम्मी के लियाए जइहीं। और का करही? चला ठीक है बाटे, चली जइहीं, का करे के बाटे, समधियाने अपने। तो तोहार सबके का हाल बा? इनकर त हाल त बोलबो ना करही, कहीं कि नी अपने ना देखाती ना। अपने घूमत रही, कहीं तोहार ना देखाती। एक क्षण घर ना बैठती। बतावल कतौ तब बगीचा, कतौ हमेशा। जाबू कुछ लियाबू, बाबू। काहे ना लियाऊ बहिनी, तू सब बैठी रहा, बतलात रहा, हम जाई लेके आई, तो हम सब जा चली। जल्दी से लेके आवा। हाँ, बैठी रहा, जे जात है लेके आवे हम। और का? बड़ी घमंडी है, बड़ी ऐसो है, जानतू। ये कुछ देती ना जल्दी। कैसे आप दे देंगे? पता ना कैसे बहनी आज वहाँ लागत, देखत जाऊ, का का आज लिया लागत त्योहार रहा ना, ये मारी जात हम ले आवे। उनकर बूढ़ा बहुत हरामी है। अच्छा, बूढ़ा का कर? बूढ़ा चाहे कितना लिए दिन का? हाँ, सही बात। बूढ़ा तो आखिर बोलबे ना करे, बूढ़ा खुदे डराई गई। लेके आ गई पूजा। ए बहनी, बहुत आइटम भी आई है। बड़ा लेट करी। ला, ला, खा जा। अब ले आए हैं, खा ले जावे तो खा ले। नाई बानी खा ले। ए बहनी, चला घरे खा पिए जी। घरे काहे खा, ई खा बैठ के। ए बहनी, घरे खाओ। अरे, ई खाई ले जा, एकरा घरे बिना देब ना लगी जाए। देही ने। नाही ना देही बहनी, बड़ी मिर्ची खाई जंतु नाई। देबा बहनी। इनका हाल हम जानत ही। हाँ, वो तो जनबे, तो पड़ोसी है, तो जनही ना। बहनी बहुत मिर्ची खाई ले। हाँ, का मिर्ची कही किया तोहरे संग में बहनी? Oh, no, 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 no. तोहे खाए के मतलब है कि लेके जाबू गठरी बांध के? लेके जा घरे। पहले खा ले तब लेके जाऊ। खा ले, जितना तोहरे पेटवा में समाए, खा ले तू, हम देब तोहई ले जाए बिना। नहीं, ऐसन करू, गठरी बांधू ले जाए थोड़े से। हाँ, बान्हब जरूरी बा है। तब। हाँ, लाइए चिड़वा ना खा जाऊ बिटिया, खाना बना खा ले जाऊ। नाही, आजु दिन हम तो खाना ना रोज ते आवत नाही है, आज आयु। आज पता नहीं कहीं बिना खाए जाबू। मनव कहे झस चली आवत गए हम सब। तो खाई ले जब बिट्टी, खाई ले तो सबे, एकरे बाद तब हम लई आवत ही ना, गठिया दे तो सके नहीं, दे दे बुझे जाता ना। खात रहत जा, जा इच्छा लेते आई। जा, जा, जा। खात रहत जा, ई नहीं कि खाई ना रखे रहिए के। नहीं जा।